चली सुबेरे सुबेरे बर्तन धोई, झाड़ू पोछा लगाई, एक जनी महारानी बाड़ी टांग पसारे सोवत यहाँ। एक दिन काम करिए, 10 दिन बीमारे रहिए। इनके रोज कौनो न कौनो नखड़े लाग रहत है, कबो हाथ पिराए, कबो गोड़ पिराए, कबो मूड़ पिराए, तो कबो मुंह फुलाए लेटी रहिए। बतावा, सबेरे के 8 बज गए, अबे पसरिन यहाँ। कहो, कहत ही, सुनत हा? हाँ। कहत ही सबेरे से पसरी है, उनका जाए कह दे कौनो काम धंधा करवाई ले। अच्छा ठीक है, कहत ही। हिमांशु। हाँ भैया। ए हिमांशु। हाँ, बोला। कहत ही तोहार भौजी देखत हा, सुबेरे से यार परेशान हिया, छोटका कह दे जाए थोड़ा काम बूत करवा ले। का बताई भैया, जब से उ आए बा तब से ओकर गोड़ हाथ पिरात बाटे कहतिया। अबे दू रोज बाद तो ऐसनो कमवा करे का है। हाँ, हैजा पकड़ ले बा ना, चली जात हियाँ टांग उठाई के। जब घर में कौनो काम धंधा पड़े ना, तब इनके नखड़ा आवत है। अरे तोरे हैजा पकड़ ले नटुल्लो, सुखा तो चली जात है नेनुआ खान। देखा, लड़े खातिर ठीक होइ गई, अबे तक इनका हैजा माई भगवती घेरे रही हैं। न करब काम बूत, ऐसे दिन रात लेटी रहबे। जेकरे एक दर्जन लड़िका हो ना, उहे करे काम बूत। हाँ, का करे करबू काम बूत? हमरे त पलरा भारी बा, तबे त ऐठत यहाँ। हमरे ढेर लड़िका, हम तो बनौबे खियाउब करबे। जिंदगी पढ़ाए लिखाए शादी बियाह करे, अब चल के बनाए खियौबो करी इनका सबका। का पढ़ाओ लिखाओ, जितना पढ़ाओ लिखाओ ना, उतना माँ मनसेधू कमा के तोहरे मनसेधू क भर देहे बा। हमका लागत भौजी, अपने कमाई के 80% रुपया हम तोहिन सबका दे देत रहे। अरे मोरे माई रे, सूप बोले, सूप बोले, चलनिया बोले, जेकरे 72 ठी छेद, अबे नहु बोले लागा, मेहर के गुलाम होई के बाटे। सार जिंदगी कमाए कमाए खियाए, आज सब गुड़ गोबर होई गए। अरे चुप रहा, चुप रहा, ये सबे मतलबी होई गया, एकदम से खरा मौस होई गए बाटे। दुई पैसा कमाए का लागे न, अपने आप को बहुत बड़ा धन्ना सेठ समझत हा। धन्ना सेठ ना ही गई भैया, जौन भौजी के बोले के सहूर है ना, वही जवाब देत ही। मजा आया। हाँ, और का भैया, अब भौजाई खराब होइन जाइए। वो एक समय रहा जब दोनों टाइम बनावत पिलावत चपावत रहे, गाड़ी पर के तहा सबके कपड़ा लत्ता धोवत रहे, तब तो निक रहे हैं। आज लहजा निहारत हा, ये देवरो मेहर चट्टा हो गया है एकदम से। हाँ, हाँ, अब तोरे छाती पे सांप लोटबे करे, जब तक ना रहे तब तक तो खूब मजा लिए हो, अब पकौड़ी अस मुँह फूल जाए। देखिया हो, आज ही हमरे पे कलंक लगावत या। कवन मजा लेहे तोरे मनसेधू, कवन मजा लेहे बतावा? ससुरे से नैहरे तक गंधवात देहे बाटू तू, जौन कुल मजा लेहे बाटू। दूसरे के पनिया ना भरी, हमार भरई कहार, थूक दी थुकाई ना। अरे मजा ना लू, भभात काहे बाटे? अच्छा वो अंदर चला। अबे ना जा, कब तक लड़त लड़ा? अरे अंदर कैसे जाइए, हमसे बढ़ के होइ गया ना, सबसे बड़ी बड़कवा ते नहीं होइ गए बाटी। जबले आर पड़ोस में गंधवाए न दी है, नैहरे में ये करी लड़ाई झगड़ा करी गंधवाए दी, तिही गंधवाई है। सब आरी पड़ोस वाले मजा ले कि इनके घर में झगड़ा होत है, लड़ाई होत है, आया छच्छा काल मचावत यहाँ ये। अरे तू तो बहुत अच्छा करम करके आ रहू ना, एक भौजाई ने लड़ झगड़ के वो भगा दी। हाँ, तू तो देखे रहू ना, हमार पड़ोसन रहू, यही खातिर हमरे जैसे बहिन भाई मिला होते ना, आज ही नौटंकी ना करतू तू। हाँ, हाँ, पता बा, चार भाई चार किस्म के हैं, कौनो दारू पी के नाली में पड़ा हा, कौनो जेली में बंद हा, कौनो मेहरारू लेके भागा। और हाँ सुना, छोटकवा जब तो पक्का छिनारा, तबे कहत ही चार जने हैं, चार किस्म के हैं। अरे चल चल, तै का जनबे, तोरे त कौनो भावे ना रहने, अपने मन के उड़ी खाए घूमे या बीच बाजारी में घूमे बाटू, कौनो रोक टोक करे वाला त रहन ना है, तबे हियाँ एक लंका डाइन बनी बाटू। तै है जा लंका डाइन, तै पूरा खानदान हो जा लंका डाइन। सुनता हो, हमका ये चुड़ैली साथे ना रहे का है। उई होई जे चुड़ैल, लंका डाइन, हम तोरे सबके साथे खुदे ना रहे चाहे। जौने दिन भार पड़े रे चुतरे ना अपने आप समझ में आई जाए। रोज रोज ना लड़ाई झगड़ा से हम खुद तंग आई गए ही। आज से एक काम करा, सब जने आपन आपन देखा, जब गाड़ी भार पड़े ना तब औकात समझ में आई जाए। हाँ चला, आज से सब जने आपे आपे देखिए, हमहू देखी के केकरे खातिर कितना करत है। हाँ ठीक है, कल बाबू बोलवाए के ना बंटवारा करवाए दे, साला रोज रोज के झंझटे खत्म होइ जाए। झंझट ना, ये सबे जीव के काल बन गया बाटेन। जीव के काल तो तू बन गए हा, जो चैन से जिए ना देती हा। अब मजा आए, अब होए बंटवारा, जब भार पड़े गाड़ी ना फाट के होइ जाए किनारा। चलो।